बारे में पियत रहत है तू। चलता नइहरे घुमाए आउते, इतना दिन होइ गया नइहरे गए। तो सोचबो करत है। का सोची? ससुरारी चला चली। ससुरारी चला चली। रोज तीसरे चौथे पहुंची रहा तू ससुरारी जब देखो। अच्छा। नहीं, नइहरे। यानी गड़बड़ा गया। हाँ, फिर ये तो चढ़ गई है। चला, चला। चलबे? हाँ, चला, चला, तू सज के आवा, हम अच्छा। हम तैयार हई। हमहू तैयार है, एकदम ठीक है। भैया, चलता है ना, मामी जिज्जी खूब चाँप के खाया, हाँ? अरे बाबा, बाबा! तैयार है, तो चले। भौजी को। अरे दादा रे! तो दिमाग ना आया, बोले का तू? अरे, देखा, इतने बने दिमाग है। जाए दा, कोनो बात नहीं है बहिन, ये हमार तनी धइन देस, कोनो गलती थोड़ी करेस। अच्छा। का कहूँ? कुछ ना। गजब बेइज्जती है। छोड़ा बेइज्जती, तू बैठा, बैठा। जा पानी ले आओ। ये बैठ, बैठ, बैठ। ये बैठ। जा ले तू पनिया। जा। रोज भी पहुंची रहा तू, तो ससुर ने कुछ बोलते नहीं का? देख ले भैया, इहे बिना हम आइत ना जाने। अच्छा। इही बरे ना आइ। जौन कहा थे तू, बहिन हमारा 14 बजे तक पहुंची रहे। चला घर जाकर कुछ रहबे ना करत। ये जबान संभाल के मारा है, बाहर से कैसे पानी लेके आओ। तू कदम जब देखा, पहुंची रात में उठा के। ना चज्जा लगे, अपना चज्जा, अपना ये खाता है लगे। चलिन जाओ, वहाँ जा, पहले पानी लेके जा, पानी ले आ, जा। कुछ ना लिया। ए भाई, पानी मंगा दे, बड़ी दूर से आवत है, थक गई है। जा, पानी लाना है। जा, जा, चला जी। माँ, ये काहे बरे भौजी गुस्सान है? हम जो ना आगे का? अरे बिट्टी, ऐसी कोनो बात ना है। हमका कहे चला नइहरे पहुँचाए जा, ओका हम कहे जब तैयार हो, क्या बतने तू खा। का करी भैया, जानत है हमरे घर की स्थिति बहुत बेकार है, लेकिन इनके भौजी का आगे बतावे ना चाहे, जनता ही यहाँ। छोड़ा जाए, जब पानी आवत है, तू आराम से पानी दानी पिया। जय दिन मन कहा, तय दिन रहा तू, जब तक हम जियत है, तोहर चिंता करे के जरूरत नहीं। अच्छा। भैंसिया जब देखा तब ना पहुँची रहथिन नैहरे। हम सोचे चली जाए नैहरे, जब सोचब नैहरे जाए के, ए भैंसियो पहुँच जाए चापे बारे, ए तो पिए रेस रहथिन, भगवती गाड़ू, इनका चली मर्रा दे दी पानी पिए। ये मामी आवे ना, खूब जल्दी जल्दी खाया भी। ले, देखा तो भैया, ई बारे आइत ना। ले, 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 ले। ए, माँ के, तेरी बहन को। हट बे। कौन है बे तू? हट। तेरी बहन की। और रहा बिस्कुटवा? ओ भाई, ओए, ओए। ए भैया, मंगाए भैया। खाना ना बनावा था, मंगाए दे। रुक जा, मंगाए दे, सही बात। जा, तुम बता दे, खाने पीने व्यवस्था हो जाए। तू बैठा, आराम कर। ठीक बा? तू आराम कर, हम आओ। अरे, बेटी भुखानी है, ओका खाना जाके दे आओ। अच्छा। खाना बना हो तो खाना बनाए दे। तोहार बेटी भुखानी है तो का करी? हम ना बना खियाए पाओ। जब देखा तब चली आती, भूखे चली आती का? अरे तो तनिक बना खिया देबू तो कौन घट जाए? हम बना ना खियाए पाओ, जा बना ले। अच्छा। बना खाए। जब देखा मोटका भैंसिया पहुंची रहती, हम ना बना खियाए पाओ। कोई बात नहीं। ए बच्ची। का बा भैया? अरे थोड़ा ओकर मूड खराब है। अच्छा। सारी बात छोड़ा, तू अपने हाथ से बनावा खा, कोनो चीज कमी ना है, ठीक बा? भाग, भाग जूते भाग, बहुत दोगला बाटी। तब फिर चली सामानवा लइके। हाँ, सामानवा ले ले। ले, ले। सामानवा ले ले, भैया, जा। चल, चल। ले आ जा, बनावा खा, कोनो दिक्कत होए बताओ। सब चीज चोरा शाबाश बेटा, बहुत बढ़िया।